बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा रे ललकी? का बड़कई जिज्जी, मार सजे बजे बैठी अहा, कहूँ जात वात अहा का? कहाँ जाब बहिनी, तैयार उयार होइके बैठन कि अब्बे छोटन के जाए के बा गवनई गावे, हैं, उनके खिचड़ी उचड़ी खवाए जाए दुल्हवन का। तवन एक्कौ आखर ना उनके बहिनी कहे आई, ना उनके माई कहे आई। का जाई, ऐसे बिना कहे सुने मुँह उठाए जा नीक लागत है? उहै हमहू सोचत हई बड़की जिज्जी, हमहू नहाए धोए पहिने ओढ़े तैयार होइके बैठी रहे हैं कि अब्बे अइहें बलावे, तवन एक्कौ आखर केहू जनी कहई ना आई। का जाई, अस बिना कहे जा शरम लागत केहू के मुहारे बियाहे गवने। तब बहिनी उहै हमहू सोचत हई कैसे जाबे करी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ले ले, लागत बाटे दखिनहियो के ना कहिन। हैं, बलावत बाटे, हमका लागत बा केहू कहबे नाय करिन हो बहिनी। ए बड़की जिज्जी, तुहू नाय गऊ छोटन किहाँ गावे? हम तो कही तुमका बलाए के लेके गईन दादा, हमरन से उनका नाय कहिन। अतना देर से बैठी है कि केहू बलाए तो जाबे, केहू बलाए तो जाए हो। देखा पटाखा दागी गवा, बरतिहे आए गए हैं। आ उहे सोचत है कि बड़की जिज्जी तो गाँव भरे में गावे जाती, उनका तो बलावे आइन होइहैं, उनके बिना तो कौनो गीते गवनैया नाई हुअत है। तवन जिज्जी अब की बार तुहू का बिसार दिही। और राही बाटे मिलत रही, बलावत रही, कहे रही, लेकिन एक्कौ आखर ना केहू परानी आइन कहे। अरे त ना आइन त ना आइन, ना आइन त कवन फाटिन परत है, हम तुहू तार भला बाइन बहिनी, है ना है त। सही कहत हऊ हो बड़की जिज्जी, जब कहे ना आइन त कवन ये फाटिन परत है, हमरे सन के खुदे लाज लागत है, बिना कहे सुने केहू मुहारे बैठत उठत, और तब बारात आया हटे तब के जाए हुआँ बिना कहे, कौनो हियाँ मंगतिन थोड़ी ना हई, है नहीं त। ए भौजी, भौजी हो, ए बड़की भौजी, अरे हऊ हो भौजी। के आए बड़की जिज्जी? हमका लागत है जैसे छोटन का मझिलकी बहिनिया आटे। आवा, हई घर में बहिनी, चली आवा, के हो? अरे हमार भौजी, अरे हमार रनिया भौजी, हे भौजी, तीन का तीनों जनी मिल गऊ भौजी, कहूँ जाए के ना पड़े मोर भौजी। बरतिहे बैठ गए हैं खाए भौजी, अब बहुत झिकझिक हुअत है मोर भौजी, केहू ना एको गारी गुप्ता गाना बजाना केहू करे वाला ना बा भौजी। अम्मा कहीं छोटकी बहिनिया के लेकिन भुलाए गए मोर भौजी। अब अम्मा सोचत है आइन काहे ना एको जनी, अब का जनी का बात भय। अब बहिन के हम कहे, कहे वहाँ एको जनी कि वैसे चली आई हैं उनके समन। त हो अम्मा कहिन कहे रहन वसे, वसे पूछत ही कहत बा जीजी हम भुलाए गए हूँ जाई का। मोर भौजी इज्जत तोहरे सोन के हाथे में बा मोर भौजी। चलो चलो भौजी यही लगते, चलो चलो मोर भौजी। हमार बहिनी हमरे सोन तैयार होके कब का ना बैठी है, अगोरत है, अगोरत है, केहू परानी जब देखावे ना करे बहिनी, त जनबे करत है, बहिन हमरे सोन अतना ना उठित बैठित कहूँ नहीं करी थी, त लाज लागत नहीं, त खुदे चली आवे त बहिनी। पता है हमार भौजी, पता है हमका, यही खातिर तो हम बलावे आए मोर भौजी, मोर बड़की भौजी, छोटकी भौजी, मझिला भौजी। चलियो हमार भौजी, चलियो, इज्जत का सवाल है भौजी, गाँव देश के बात है भौजी, दुल्हवा बहुत खिच खिच करे बा हमार भौजी। तना कुल दई लई जात बा भौजी, यह जान ला हमार भाई बाप एकदम यही बियाह के पीछे रियंगा होइ गए हैं भौजी, लेकिन वह कहा बा ना कि नालायक मिल गए बा, नालायक। यह जान ला भौजी, अबहीं नहीं रंग देखावत बा, आगे चल के का करे दादा, तो समय जाने मोर भौजी। चलो माँ भौजी, चलो उठो माँ भौजी, बहुत बहुत भौजी, अब का बताई, बहुत देर हो चुका है भौजी, माफ करो, ना आए पाई। हमार बहिनी अमन माफी मांगे कवन बात है, हमरे सोन त खुदे तैयार भा है आवे के ताइन, बस अकियल के मारा ना हुआँ तक पहुँच पायो बस। अब चलो चली साथे। चला हमार भौजी, चला, चला हमार भौजी। ए दहिजरा पूत कैसे ना खाइए, बे जहाँ बैठ के हमरे सन चार ठो गारी सुना, तहाँ अपने खाइए कैसे सुना है, नहीं तो। खा हो दुल्हे भैया, काहे ना खाता, काहे रिसिया ना हो, मने सब कुछ तो दिहिन लीन, अब खाओ। जीजी, जब ऐसे प्यारे से खाए लिए होतिन त का करे बहिनी बलावे होतिन हमका तुमका? ए बिना कुछ सुने कैसे खाए लेइहैं जीजी? कि नहीं है बरतिया कहाँ से आए बाटे? मोर बड़की जीजी, हमका तो लागत है बीकापुर से, अब बीकापुर से बरतिया। कार्डवा में लिखा रहा है बीकापुर से। हाँ, बारात के शुभ आगमन। का करा जाए, शुरू करा जाए फिर का? तो बड़की जीजी केथुक टाइम देर करे। चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई, चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। अरे दुल्हे के दीदी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, त हमरे भैया के पटावे में तेज, चला देख आई, चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। ए दुल्हे के दीदी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, त हमरे भैया के पटावे में तेज, चला देख आई, चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। चला देख आई, चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। चला देख आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देख आई। अरे दुल्हे के मम्मी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, उ त हमरे पिताजी के पटावे में तेज। चला देखे आई, चला देखे आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देखे आई। चला देखे आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देखे आई। दुल्हे के बुआ न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, उ त हमरे चाचा के पटावे में तेज। चला देखे आई, चला देखे आई बीकापुर के इंटर कॉलेज, चला देखे आई। बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही, बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही। बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही, बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही। ई खिचड़ी जीवन मा फिर नहीं पइबा, ई खिचड़ी जीवन मा फिर नहीं पइबा। बतावा दुल्हा पछतइबा कि नाही, बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही। बतावा दुल्हा पछतइबा कि नाही। ई खिचड़ी खइबा त नेग बड़ा पइबा, ई खिचड़ी खइबा त नेग बड़ा पइबा। बतावा दुल्हा ललचाबा कि नाही, बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही। बतावा दुल्हा ललचाबा कि नाही, बतावा दुल्हा खिचड़ी खाबा कि नाही। ई खिचड़ी खइबा तबै उठ पइबा, ई खिचड़ी खइबा तबै उठ पइबा। बतावा दुल्हे घर जइबा कि नाही, बतावा दुल्हे घर जइबा कि नाही। बतावा दुल्हे घर जइबा कि नाही, बतावा दुल्हे घर जइबा कि नाही। खइला जीजा खिचड़ी खुशी मन से, खइला जीजा खिचड़ी खुशी मन से, हँसी न करइहा पटीदरवन से। खइला जीजा खिचड़ी खुशी मन से, हँसी न करइहा पटीदरवन से। पापा हमारे चैन लेके खड़े हैं, पापा हमारे चैन लेके खड़े हैं। पहिन ला ए जीजा चैन खुशी मन से, हँसी न करइहा पटीदरवन से। जीजा खिचड़ी खुशी मन से, हँसी न करइहा पटीदरवन से। यो हमार बड़की जीजी, तहार गारी गाँव सफल होइ गइस। दुल्हा समझदार है, खाए लागिस। देखो खिचड़ी। बहिनी, भैया, बाबू लोग, आप सभी का हमार वीडियो कैसे लगा? अगर अच्छा लगा तो प्लीज वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करिए। और यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सभी का तहे दिल से धन्यवाद। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, आप सबही का हियाँ तक वीडियो देखे खातिर तहे दिल से धन्यवाद। अब प्लीज भैया, बाबू, बहिनी लोग, आप सबही से रिक्वेस्ट बा, अगर वीडियो अच्छी लाग होए तो चैनल का सब्सक्राइब, वीडियो का लाइक, शेयर, कमेंट जरूर कर जी। आप सबके कमेंट के तहे दिल से धन्यवाद करी थी और तहे दिल से इंतजार भी रहत है। आप सबही के भैया, बाबू, बहिनी लोग कमेंट पढ़े खातिर एकदम जी व्याकुल भय रहत है, तो प्लीज ज्यादा से ज्यादा कमेंट करें।